फिर चलते हैं, चल बे बंद कर यार, चलो यार। ए, कहाँ? कहाँ चले? वीडियो बनाए भाई, अब जाई थे घरे। वीडियो बनाए भाई, वो पैसवा के दे? तोहर बप्पा? अरे बड़कन। का भाई? ये बड़का तो रिपोर्टर न्यूजर बना हो। हाँ। एको न्यूज यूज ना आया, आवत है कुल इतना चोरी वोरी के बारे में यहाँ। अबे न्यूज तो एक से बढ़ के एक लाए थे, कोई डिलीवरी के लेके आए थे, कोई कोई के लेके आए थे, न्यूज तो आवत है। हैं? बस, तब ई डिलीवरी के न्यूज को जरूरी है कि जोन घर घर गाँव गाँव चोरी होत है, ड्रोन वाला चोरी चला है, 10 ही बजे घर मा कूद परत है। बतिया तो तार सही है बे, जौने से पूछी थे कि तोरे गाँव में चोरी बहुत, सार पहले दौड़ा के हमही लोग का मार देता है यार। वही ना ओकर बड़का उससे पूछेन, हाँ। उ सार मारे के लिए तो उतारू होइ गए। तो तू बड़वार आदमी से पूछत होबो। हाँ, बड़वार माने तो पूछे पड़े, ताकि वो जानकारियाँ तो दे लेबे। उन्होंने कुल डांट के सारे भगावत से 2 मिला समूह पूछेन ना। हाँ। हाँ। तब कौनो गरीब मनई के पूछे पकड़ा जाए। और सिर्फ ओसे हम लोग ब्रेकिंग न्यूज दिया जाए, सिर्फ ओकर चोरी के बारे में, भले ओकर हाँ, गाँव चोरी के बारे में बतावा है। हाँ, भले ओकर गाँव में चोरी हो चाहे ना हो, हाँ। सिर्फ वो चोरी के बारे में चोरी के बारे में बतावा। हाँ, चल देख कौनो गरीब मनई के, ठीक है? चली। लेकिन बड़कन, हाँ। एक बात यो है। का? तू यार बहुत बड़ा दलाल लागत हो, तू खाली न्यूज में यहाँ फोकट के तू खाली दलाली के रुपया खात हो। कौने बात के भी? कौने बात के? हाँ। रिपोर्टर कब का हो तू? काहे चीज के हो? हैं? अबे डिलीवरी डिलीवरी सुनावत हो, लड़के बच्चन का पैदा खाली करावत हो। अरे कुछ चोरी उरी हुआ तो है, कुछ न्यूज डालो कि आज ब्रेकिंग न्यूज दे रहा है, आज ब्रेकिंग न्यूज रही, चोरी के ऊपर रही। हाँ। जो ड्रोन चोरी होता है, के बारे में रही। आज न्यूज आए जाए चाहिए। हाँ। हाँ। ठीक है। तो आज एक ठो गरीब देखा तो है भी, ये ले ली न्यूज रिपोर्टर। रे? हाँ। अरे बड़कना, तहूँ से गरुई भाई रे। एक सुन, या बैठा है, हाँ। ऐसे हम पूछताछ करी थे, ठीक है? हाँ। और तो वीडियो बनावे है। हाँ। ऐसे पूछा पूछा, हाँ। एकदम क्लियर वीडियो आवे चाहिए, ठीक है? एकदम क्लियर है, साल भर बनाई थे वीडियो, कैमरा चलाई थे। सो दोस्तों, आज मैं आया हूँ ड्रोन चोरी के बारे में बात करने और जानता हूँ कि ड्रोन चोरी क्या है, सच है कि नहीं सच है। बड़कना, कैमरा में कुल एकदम काला काला दिखा दे रे। काला काला? हाँ। कैमरा सारे नहीं, कैमरा तो निकाल दे भी। अरे, वीडियो बन रहा रे। कान नोच के बाबा। अच्छा हो, तब तो बन रहा। अच्छा, हाँ, चल। अजीब है पागल, सारे तब तो कोई क्लिपिया नहीं निकलत है। बढ़िया आवत है ना? हाँ, बढ़िया आवत है। ठीक है? हाँ, आपकी क्लियर आवत है। ठीक। तो दोस्तों, आज मैं बात करने वाला हूँ एक ऐसे आदमी से जो ड्रोन चोरी के बारे में बताएगा, वो कितना गरीब, उसके बारे में भी हम बात करेंगे। और चलिए बात करते हैं। भाई साहब, हेलो, हेलो, या, अब हाँ भैया। आप ये क्या कर रहे हैं? ये गाड़ी पोछी थे। गाड़ी पोंछ रहे हैं? हाँ। तो गाड़ी किस लिए पोंछ रहे हैं? रुपया कमाए खातिर, और का है? अच्छा, रुपया कमाने के लिए। तो इसका मतलब आप गरीब हैं? गरीब? लागत है यार। हाँ, तो गरीब आप हैं कि अमीर हैं, आप ये बताएं। गरीब। क्या हो गया आपको, क्या हो गया भाई साहब? अरे गरीब भैया पूछा तो बहुत गरीब है यार। अरे मतलब कितना गरीब है आप, ये बताएं तो कम से कम। अरे अब का बताई भैया, कुछ बतावत बनत नाई है। अरे बताइए तो कुछ भाई, कुछ तो बताइए, कितना गरीब आप हैं? हम इतना गरीब हन भैया, हाँ। कि अब बुशर्ट खरीदी थे, हाँ। लुंगी खरीदी थे, हाँ। तो बुशर्ट फाट जात है, और जब बुशर्ट खरीदी थे तो लुंगी फाट जात है, और जब दोनों खरीदी थे तो गांड फाट जात है। तेरी तो, इसके मतलब आप बहुत ज्यादा गरीब हैं। अरे अब ना पूछो भैया गरीब का। अच्छा, तो आप ये बताएं, तो भाई साहब, अभी आपसे ये पूछना चाहते हैं कि चोरी के बारे में आप क्या कहना चाहेंगे? चोरी? हाँ। चोरी के बारे में? अरे सारे मुँह हम खोद दे हैं, मुँह हम खोद दे थे। यार रिपोर्टर, छोड़ छाड़ कैमरा वैमरा, हम भाग जाबे तू। ई का होय, ई बताओ पहले, ई का होय? अरे कैमरा होय भाई, तो आप न्यूज रिपोर्टिंग लेते हैं, तो मुँह हम खोद दे थे। घोप घोप तो कह रहे हैं, कुछ और कह रहे हैं। अबे न्यूज रिपोर्टिंग करे थे कि घोप घोप करे खातिर आया था रे? सटाई दे। निकाल तब तो है, अगर ये बात रहा तो। एमे हमार फोटो आएगा है? कैमरा में छोड़ चला जा, निकाल दो हमें। अरे चल ठीक है, रिकॉर्डिंग करो, छोड़ो, छोड़ो। तो भाई साहब, आप बढ़िया से कर, ये थोड़ा फ्रेम में ना टीआरपी बढ़ावे के कि नहीं? हाँ, बढ़ावे के तो सकलिए तो वैसे आवत है, तब का करी? एमे तो गोरा कर ना बे, गोरा कर। अरे इधर रुक जा गोरा। अच्छा चल बड़कना चल। एमे हमार फोटो ये आई जाई? हाँ, मन तार फोटो आई। तो ये बताओ, ये जोन चोरी होत है, ई का सही है? चोरी? हाँ। तब सही नहीं तो का झूठ है हुए? फिर सार मुँह लगाई, फिर सार मुँह लगाई, फिर सार मुँह लगाई। मुँह हम खोद दे का कैमरा? कहाँ मुँह हम खोद है, मर्दे लगाए रहे। रिपोर्टर तू बहुत मारा तो रिपोर्टर, हम कैमरा में छोड़ के चला जाब कहियो। अच्छा चल ठीक है, दूर से थोड़ा बनाओ, दूर से बनाओ, क्लियर आवे चेहरवा। क्लियर तो आवत है। हाँ, तो ये चोरी होत है का, कैसा है? चोरी? हाँ। चोरी फुरै तो होत है चोरी। ये जो आदमी लोग चोरी कर रहे हैं, इनके बारे में आप क्या कहना चाहते हैं? आदमी? हाँ। आदमी कहाँ चोरी करता है यार? तो इसके मतलब औरतें चोरी करती हैं? बे, औरत काहे चोरी करी है यार? फिर खोद दे, खोद दे मोम, खोद दे, खोद दे। ए, खोद दे मोम। पागल सारे। यार आओ। ये सब का होत है यार? अरे थोड़ा सा न्यूज़ रिपोर्टिंग के तो के मतलब का मुँह खोद दे कैमरा पे? नहीं, सकलिया उनका थोड़ा गोरहर आवत रहा, करिया ना आवत रहा, फिर करिया। यार भाई साहब, थोड़ा सा भाई साहब आप यहाँ आइए, इधर आइए, इधर। तो मैं ये नहाते नहीं हो क्या? हाँ? नहाते नहीं हो तुम? नहाते नहीं का, ई का हो? गरीब के गरीब रह जाओ, रिपोर्टर तुम अपना काम करो। अरे चलो ठीक है, अभी नहाए और हगे मूते के मन का पूछे के तो जरूरत है? जौन बात कही तो बात करे दो, ठीक है? निकलवाए देब तुम्हें। ठीक है, डन। रिपोर्टर, ठीक है। तो ये साल में एक चक्कर नहाई थी। अरे जब भाई साहब गलती हो गई, माफी मांग रहे हैं। ये बताइए कि जो चोरी हो रही है तो क्या सही है? हाँ, तो बिल्कुल सही है। तो ये औरतें चोरी कर रही हैं कि मर्द चोरी कर रहे हैं? औरत मर्द? हाँ। औरत मर्द काहे चोरी करी है? फिर कौन कर रहा है? चोरिया? हाँ। चोर करत है और क्या करी? अरे भाई साहब, वही तो हम पूछ रहे हैं, चोर चोरी तो करेंगे, फिर क्या? तो चोरे तो चोरी करत हैं और का, वहाँ औरत मर्द कहाँ चोरी करी है? तो ये कितना हकीकत है? ये कुल तो हकीकत होए। कितना हकीकत है भाई साहब, आप ये बताएं। थोड़ा दूर, दूर, दूर। खोदे हैं मुँह हम। ना खुशी थे, पूछ थोड़ा। थोड़ा दूर कर। तो ये ड्रोन वाली जो चोरी है, क्या सच है? ड्रोन? हाँ। अरे तू जानेउ नाई, रिपोर्टर भैया। हाँ। ना रिपोर्टर भैया। हाँ, बताओ, बताइए। अरे ड्रोनवा, हाँ। हमरे घर के ऊपरा आइ गा रहा, घर के ऊपरा। अरे, फिर? अब हम गएन के लाव देख ली ड्रोनवा। हाँ। हम गएन ड्रोनवा अब है लागत चोरावे। अरे। और जब गएन तो हर, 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 गन, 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 गन करे, मारे डर के हग वग दिहन यार। इतना हाँ। सही सार बहुत गंधौरा है ये। कैसे रिपोर्टिंग ते के का रहा तक करे कहीं? साले ने बात करी था हम तो। अरे भाई तू बावन जौन बनाओ, बनाओ। गुस्सा ना हो भाई साहब, गुस्सा ना हो। जौन पूछी तो का बताओ। आओ, ये गंधौरे रहा। ए, चुप, चुप दे, चुप। समझा लियो नहीं तो अब। अरे, अरे भाई साहब, गलती हो गई, गलती हो गई। तो ये फिर से बताइए, आप क्या ड्रोन के बारे में कह रहे थे? हाँ, तो ड्रोनवा आवा हर, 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 हर। हाँ। और मार कुल महियाई डारिस पूरा गौवा भर। अच्छा। अब गौवा भर महियाई डारिस भैया। अरे सारे, नीचे कौन में बनावत है? नहीं। मुहा बनावत है। पछवा के थोड़े डिब्बा थोड़ा बढ़िया देखात रहा। ये यार भाई देख लो। अरे अब कैमरामैन चेंज किया, तू घबराओ ना। कैमरामैन दुइ तीन चक्कर चोटाई गए हैं, अब की उठा के लाठी मार देब, जुरते मर गई हैं। तो आप चिंता मत लीजिए, ये कैमरामैन को अब की हम बदल देंगे। तो बताइए फिर से ड्रोन के बारे में, क्या मतलब, फिर क्या हुआ हगने के बाद आपके? अब का भवा? हाँ। तो ऊ ड्रोनवा सार दूसरे तरफ चला गवा। अच्छा, अच्छा। हाँ, बस कौनो मेर कुल लड़कवे गए, गिर्रा उर्रा के लेके आए नीचे, तब नहवाए धोवाए ना और का हो। फिर तेकरे बाद में पता लग कि वो बगलिया घर में चोरी होइगा। अरे, ये तो भाई बहुत गड़बड़ हुआ। लेकिन आप ये बताएं कि अभी तक आपने चोर को देखा कि नहीं देखा? नहीं, देखेन तो नहीं है हम। हाँ। चोर वोर तो नहीं देखेन है भैया। खाली सब ऐसे कहते हैं, "ए, यह चोरवा आइगा, यह चोरवा," बस सब झुड़िया कहीं घेर लिया जाते हैं। अच्छा, अच्छा। और हेरा जाते तो कौनो मिलते ही नहीं है। और पूरा रतिया के रतिया, रतिया के रतिया ऐसे टकर टकर ऐसे जगते रहित है भैया, ऐसे देखते रहित है। ऐसी बात है क्या? हाँ। तो तकते रहित है। आप कितनी रात हो गया आपको जागे हुए? हम? हाँ। आज 7-8 दिन से एकदम लगातार वही जागित है भैया। अच्छा, अच्छा, आप तो बहुत पावर है। तो मतलब ये जागने के बाद कभी भी चोर आपने नहीं देखा? ना। ऐसा है क्या? चोर देखे नहीं, लेकिन सुबह पता चलता कि वही गौवा में लूट लेगी है कुल। अच्छा, तो इतने दिन आप जागते हुए हो गया, लेकिन अभी तक आप चोर नहीं देखे, तो क्या चोरों का हौपा सही है कि गलत है, आप ये बताएं। नहीं, है तो सही। अच्छा। है तो सही। ये हमें लागत है ना। फिर खोद दे। तुम्हें के कहा था? इन्हें समझाई दो, नहीं धई दे भात निकल आई लातिन के सार के अब्बे। अरे, तो गुस्सा मत होइए। अबे सारे, पिछवा कौन में बनावत है? अगवा बनाओ, अगवा बनाओ। पिछवा से नीक आवत। पिछवा नीक आवत है, पिछवा नीक आवत है। पिछवा के लिए तो अच्छा लगा। पूरा रिसिया जानत हो, यहीं से उठत है और यहीं आए के नहीं बुताए जाते तब से। थोड़ा ड्रोन के बारे में और डिटेल में बताएंगे, गहराई में। तो गहिरे कैसे तुम्हें बताए भाई यार? अच्छा, मतलब अब गहरे गहरे अगर पूछे क होइ तो चलो कौनो ताल गड़ही हेरी। ताल गड़ही? ए, ए, इन्हें तो देखिए भाई साहब, हमारे एक कैमरामैन से मार झगड़ा फिर से हो रहा है। ए, अरे, ये, पकड़ तो, पकड़, ये जो है, पकड़, पकड़, कैमरा पकड़। ये जो है, ये जो है, अरे, रुकिए भाई साहब, रुकिए, ये जो है, अरे, ये जो है, भाई, देखिए, झगड़ा मत करिए। हमें देखो, न्यूजर भाई, हमें ऐसे रखोगे अपने साथ, पब्लिक से मार खिलाओगे, मैं काम नहीं करने वाला हूँ। कैमरा अपना रख लो। अबे सारे, तो उसके लुंगी के नीचे डालने में क्या प्रॉब्लम था? कैमरा चेक कर रहा था, वो कैमरे ड्रोन वाला बताया था ना। हाँ। तो मैं उसको टट्टी करवा रहा था, वो देख रहा था यार रिपोर्टर कि किस कलर का किया था वो टट्टी। तो तू टट्टी हमार देखबो है जोन? अरे टट्टी नहीं, झाड़ा बिल्कुल टीवी पे दिखाइए, बिल्कुल टीवी पे दिखाइए। हैं? टीवी पे तो 1-1% दिखाना चाहिए सर, कैसा बात कर रहे हो? अरे भाई साहब, गुस्सा मत होइए, हम न्यूज़ रिपोर्टर को यहीं बंद कर रहे हैं भाई साहब। अब हम लोग चल रहे हैं और आज की न्यूज़ यहीं पे समाप्त हो रही है। फिर चलते हैं, चल बे, बंद कर यार, चलो यार। ए, कहाँ कहाँ चले? वीडियो बनाए भाई, अब जाई थे घरे। वीडियो बनाए भाई, वो पैसवा के दे, तोहर बप्पा? अरे भाई, कौने बात के पैसा? कि इतना देर तक चिल्लवायो है, अब तक कम से कम 20 गाड़ी सफाई हैं? अरे तू गाड़ी सफाओ तो जाओ गाड़ी सफाओ, हम तुम्हें पकड़े हैं? तो ये इतना हमार समैया बर्बाद कियो, का के देखिए, हमार पैसा दियो। तुम्हारे अच्छे के लिए तो रिपोर्टर जी बोल रहे थे, चोर चुहारी के अभी नहीं बताते तुमको तो तुमको पता चलता चोर गांव में आ रहे हैं? रिपोर्टर उपोर्टर हम नाहीं जाने थे कुछ, अब तक हमार काम इतना देर तक बंद करो, पैसा दियो नहीं तो ये जौन चलो ठीक है, लेके आए हो, गरीब है, भाई, गरीब है वो, बहुत गरीब है तो दे गरीब है, गरीब है, उसको दे दो। लो, 200 रुपये ले लो, काम खत्म करो, रफा दफा। ई 200 रुपया में नहीं, ई सब कुछ नहीं, हमें ढेर रुपया दियो। ढेर रुपया? और का? 200 रुपया बहुत है यार, कै रुपया गाड़ी सफाई कराते हो? 4 घंटा से तू परेशान कियो, 4 घंटा में तो हम 20 गाड़ी सफाई तब तक। कै रुपया गाड़ी लेते हो, बताओ भाई? हैं? कै रुपया गाड़ी लेते हो? कै रुपया? हाँ। दे पैबो? अरे दे नहीं पे, बताइयो तो कै रुपया गाड़ी लेते हो? बताई थे, रुको। अब तक हमार एक्कड़ बक्कड़ बम्बे बोल, 80 90 पूरे 100। अब तक हम 5000 कमाए ली। ये तेरी तो। हाँ। तो कौन कह दिया गरीब से गरीब है भाई? 5000? और का? कौने मेर, कै रुपया गाड़ी लिए थे जो 5000 कमाए लेते हो? भैया, एक के चक्कर हम जोरी थे, दोबारा दोबारा हमार कंप्यूटर खराब हो जाता। अरे, 200 रुपया बहुत ज्यादा है का, पकड़ो तो। 200 रुपया नहीं, 5000 दियो, कोई तो दियो, नहीं तो कपड़ा उपड़ा उतार के ही रख के तब जाओ। ई कौन में? अबे बंद कर, ई कुल का बनावत है ते? जब कैमरा कहन बंद कर, तो बंद कर। हैं? पागल वागल हो गए। एक काम करो, 200 ले चलो यार, हम कैमरा मैन तक पैसा दियो यार, पैसा दियो यार। तो पैसा तो दी थे भाई। अबे समझ लियो, कपड़ा उपड़ा उतार लियो बब्बे हम। पैसा दियो हमारे, इतना देर से बोलवाए हैं। एक काम करो, 200 और ले लो। और दे दियो, 200 और दे दियो, गरीब आदमी है, जाके बताओ। हेलो, 200 और ले लो, हटो। ये सब कुछ नहीं, हम 5000 पूरे लेबे, कम नहीं लेबे। अरे, 5000 के न्यूजियन है, हमें लोग के तो 5000 तो देश कहाँ है? 5000 में कितना जी रहू होता है? 5000 में? हाँ, कितना देखे हो? 5000? हाँ। ये कपड़वा फटा ना देखो तू हमार, ठीक है? तो ये हम जाने कपड़वा थे कितना लाया हाँ, जा रहा है। ये कपड़वा हमार अरे यार, फटा रहता ना, पकड़ो, तो भागो यार। मिलत है। अरे 400। मजा आएगा। चल बे, आप न्यूज़ बहुत बढ़िया आई हुआ। ये बड़कना। हाँ। लेकिन ई जौन कुल क्लिपिया निकाल, फोटो वोटो, हाँ। वीडियो वोटो, असल में लाजवाब, एकदम एक नंबर आवा है। देखी रे, देखी तो। देख तो अपने खुदे देख ले। देख। देख। अरे सारे, ई देखात काहे नहीं रे अमन? कुछ तो नहीं देखात है। ये का नहीं चालू करे, ये का कहन बड़कना चालू कर। हाँ, अब देख। एमन तो कुछ बनबे नहीं किया, सब सादा सादा है सारे। ई कौन में ते बनाए थे? ये सादा सादा है। बनाए रहे, लेकिन कि हमें मार रहे, सोचे ना हम गिर पर रहे ना। हाँ। हमें लागत है बैटरिया ढीला गिर गए, बैटरिया रे बड़कना, तब से वीडियो, तब से अरे बनावत रहे। सारे बैटरिया गिर गए। तो कौन में ते बनाए थे? कौन में बनाए थे? हम ना जान पाए बड़कन भैया, नहीं तो हम, हाय रे बाप। तब्बे तो कही थे कि काला काला का आवत है। तो कौन में ते शूट किए? मार मिटाई दी इतनी महंगी न्यूज़ सारे। पकड़ कैमरा। मारे सारा ले, सारे न्यूज़ बेकार कर दी पूरे पागल सारे लेके। तो हाँ। सुन बड़कना। का सुनी? चल फिर से ले ली एक चक्कर। तो 5000 ली फिर से कि नहीं ली? कौन में न्यूज़ मिला रहा ड्रोन चोरी के ऊपर? हम ऐसे मिटाई दिए साले पागल नहीं के। तब का गिर, हाँ। चल ली, चल ले ली, दोबारा ले ली। तो रखे पैसा? चल धरे रहे ना, ले को तो ले ली, नहीं तो चल रहा है दे। चल दूसरे से फोन में ले। चल दूसरे से लूटा जाए, हटाओ। सो लो दोस्तों, नमस्कार, सलाम अलैकुम, आदाब, सत श्री अकाल। जैसे कि मैं आपका दोस्त बड़कन और हमारे जोकन भैया बताना चाहेंगे। जोकन भैया, आप क्या बोलना चाहते हैं? भैया जी, हमारा कहना यही है कि सभी भैया लोग से हमारा कहना है कि ये जो चोरी का सिलसिला चल रहा है, ये एकदम सही है। और सब लोग से निवेदन करित है कि सब लोग अपने घर के ख्याल रखो, अपने परिवार के ख्याल रखो। और ये वीडियो केवल मनोरंजन के लिए बनावा गया है भैया। हाँ। अगर वीडियो अच्छा लगे तो शेयर करो, सब्सक्राइब करो और ये वीडियो को आगे तक भेजो भैया। लाइक करो। धन्यवाद।